अरे कद्दू के बप्पा, बतउबो करबा कि कहाँ लइके जात है हमका? आय, तोरा तहार भला भई, सुबेरे से हम न खाएन, न पियन, न कुछ तर तैयारी किहन, न कपड़ा लत्ता रखेन, बस सुबेरे से हाथ पकड़ के खींचत लइके हमका चला आया। चल, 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 ऐसी चीज देखो, का देखावे जात है हमका भाई, हम ना जान पावत है। और ये जहाजिया काहे हमका बैठाई देत है रकटवा पे? अरे चुप रहा पागलौ, तुका कुछ जब मालूम सालूम होए तबे तो, जब पढ़े लिखे हुआ तबे तोरे अकिल बुद्धि होए। अरे ई जहाजिया ना हुए, अरे ई राकेट हुए, राकेट। चुप रहा, धीरे धीरे बोला, ना अब्बे ललका दखिनहा सुन लइहे तो उनहू पिछुआई लइहे उनहू सुमन। अरे भल भई तहार बतउबो करबा, का हुए, का हुए, चुप रहा, चुप रहा, कर से रोटे है। अरे चुप तो हई, केतना चुप रही? ए मोटकौ, कहा थई चुप रहा, अब्बे थोड़ा दूर निकल जाए होए तो तुका बताई थे का हुए, जाने? ठीक बा, बताओ, अब देखा दूर चला आई अपने सब, बताओ, अब केउ ना सुनत बा तहार बात कही, बोला, बोला, का बोलत है? अरे ई कहा थई मोटकी कि अपने सब चाँद पे चलत हई, चाँद पे। अरे जनते ना, आज बहुत बरसों पुराना सपना हमार पूर होए वाला बा। हम बहुत दिन से ई सपना देखे रहन मोटकी कि हमरे सब चाँद पे रहे के होए और चाँद पे खूब बड़ा के खेत और जौन बाटे घर दुआर, गोरू बछरू, बंगला संगला, सब कुछ वहीं आपन बसाई लिए के होए और ई गाँव देश के मोह माया एकदम छोड़ दिए के होए। आज देखा तुमका हम लइके चलत हई चाँद पे। जानथू मोटको, हम केहू से बताऊ ना, हम तुका चुप्पे से बतावत हई। चाँद पे हम बहुत ढेर के जमीन छकाई ले हई और चला हम तुमका वहीं लइके चलत हई। बोलियो ना, एकदम चुप्पे, एकदम चुप्पे मोटको, मुँह बंद किए रहू, एकदम बता देती, सांस ढकाल लियो ना जब तक पहुँच न जाऊ। अब्बे जब चाँद पे पहुँच जाए के होए तब तुका हम पूरी कहानी बताई थे जानू। तब तक एकदम डर दबान यही चपकी रहा और ना तो तंचे यहर वहर हिला ना तो पता ना कौने लोक में अपने सब पहुँच जाए के होए। ई कहा थई हम कि ना हम सीसा कंघी लेहन, ना तेल सेनुर लेहन, ना टुकली बिंदी लेहन और ना धोती कपड़ा लेहन और बिना वैसे बिना कपड़ा सपड़ा कैसे हमका लिया ले चलत है? आय, आखिर हम चंदवा पे जात हई तो हुआँ पहिरब ओढ़ब का भाई, का पहिरब ओढ़ब, का खाब पियब? ना हम कुछ रोटी सोटी पूरी परेठा बनाएन और ना कुछ ना कुछ, वैसे केवल हाथ झुलावत चली जाबे हुआँ। आय, हुआँ कुछ व्यवस्था व्यवस्था करे है कि वैसे लेके चला चलत है हमका? ना कई जन मोटकी चर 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 पर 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 ना कर, आपन एकदम जुबान एकदम बंदे किए रहो ना, तब यही पर से उठाई देब ठेल तुका, हम चली जाबू यही नीचे, बताई देत हई। अब्बे तार पेट भर जाए, जहाँ जा पहले पेटन का सुधि हमेशा इनका, इनके पेट में भक खरोलियान रहत है, पहले ठूसे ठूसे ठूसे, जा वहीं गाँव बैठ के ठूसा वहीं बैठ के। इस गाँव कहा थे चुप रहो, चुप रहो, लेकिन ये मेहरारू की जात बरबर बरबर मधुमक्खी मधुमक्खी भए हैं ये, मारे ही कान थेथर कई डारत हैं हमार। कहा थे चुप्पे चाप मारे चली चला चपकी यही पे, और ना तो अब्बे यहर वहर हो जाए बस। जरूर पुतोह हमेशा हमका मोटकी मोटकी कहा था सुखंठऊ, और तोहरे गाड़ी कुछ ना लगे तो का हम का करी? आय, का तू हमसे कम खा था? खा था तो थरिया भर भर, एक दिन में 10 थरिया खाए लेता, तू ही ना अकेला ढकोस लिया था। तोरे कहूँ जनात ना हड्डी सुकड़ा बटुरा तो का हम का करी? सुखंठी पकड़े रहत तोरे हमेशा, दहिजरू पुतऊ। चुप मोटकी चुप, चुप। भैंसिया आए के पूरा जगह छकाई के हमका ऊपर लटकाई दिए हैं, गादुरा सब पकड़े लटका है, और तो का हमका बतकही बतावत हैं। चुप्पे चाप रहो, बताई देती को मोटका। ए गाँव भर संती ठूस ठूस, तो का हमका सुखंठी बोलत हैं ये, इन्हें कह दिया था मोटका का। ना हम बैठे बैठे ना ठूस थरिया भर भर, बतकही कई कई के, चार जन बटोरी के, हमेशा ऊ ना लगाए रही पंचायत, हम मेहनत मजदूरी करी थे, वही संती हुए, जो खाए खाए फूली हो डब्बा है तू, जानू, और ज्यादा बोली ना बता देत हई, हम ना आज बुरे हो जाए बता देत हई। दहिजरू पुतऊ, जो तो हमका स्वर्ग के रहन ठेला ठेली के हाथ हमेशा, 24 घंटा, चाहे कहूँ भी निकल जाए इनके साथे, बहिनी कहा थे राम जाने, ये बहिनी हमार नकुना छेद जा रहा थे का जान ला, नकुना एकदम नाच डरावत है, जौनी मेरी मर्द हैं। अब बतावा, चाँद पर लेके जात हैं, कौनो तर तैयारी नाई करे हैं, और इसे हमका घसरावत लेके चला जात हैं, बतावा। चल अब देखी दहिजरू पुतऊ, का तुम्हें बंगला छवाए है हमरे ताई, चल अब आता है बताई थे। बतावा, कहाँ तू बंगला बनवाए है हमरे ताई, जौन हमका हियाँ ईंटे पत्थर में लेके आए गया, उतना बढ़िया घर दुआर खेत बाड़ी कुल छोड़ के, हैं? कहाँ बा तहार बंगलवा? हमका कुछ नजरे ना आवत बा। अरे देखा, अब्बे देखाई थे भागवान, तंची शांत तो होबू, मुड़वा अपन ठंडा तो करा, उतनी दूर से सफर कइके आ हई, हैं? कि कुल यही तुरंते जानी लेबू। मुड़वा तो हमार बहुते ठीक रहा, लेकिन तू ना, तू जौन बोली बोल देत है कि हमार खुनवा तुरंते उबले लागत है, तुरंते दहिया जर के हमार भस्म हो जात है। जाने तहार बतिया सुन के करबे काव करी हम। हमें ना कहा थई तुमसे बतिये नाई करब, बिल्कुल बतिये ना करब तुमसे। अब हम जात हई, अब जहाँ आहे जात हई, हुआँ घूमे टहरे जात हई, चाँद वाँद देखे। और अभी बतावा खाब का हम? ये ईंटवा पत्थरा खाई ले भी, तो का पत्थरे के सिवा कुछ दिखाई नाई पड़त बा। और कुछ बा हियाँ? अरे मोटको, कबो दूसरो चीज के बारे में सोच लेवा करा। हमेशा खाइन के चक्कर लगाए रहत हू, खाए खाए गुब्बारा फूल गए हऊ। अभी तब तोहार पेट नाई भरत बा, केतना फुलैया हऊ। अरे ज्यादा खाए लेबू, दग जाबू गुब्बारा की नाई, धाए से हमहू न बचाए पाऊ। अच्छा, ई कहा थई, थोड़ा अपन मिजाज नरम करा, तुमसे एक बात करे के बा। अब ओकर ध्यान से सुना। हाँ बोला, काव कहा था? सुना, तुमसे बतावत है, कान खोल के एक बात सुन ला और गांठी गठियाई ला। जानू कि ना अपने अम्मा बाबू बताऊ, ना अपने भैया भौजी बताऊ, और ना ललका का और दक्षिणहा का गांव देश में केहू कानो कान खबर ना होए चाही, बताई देत है, ई बात हम तुही से बतावत है। यही के मारे तुका चुप्पे में लिया के लेके आ है, गांव देश में केहू भी जानत ना है। पहली बार हम आ है ये का जान ला, और ई सपना हम बहुत पहले देख चुका रहे हैं चांद पे आवे का। अब चला, हियाँ खूब ढेर के, खूब इतना ढेर के जगह छेकाई लिया जाए, 40-50 बीघा अपने नाव चला कई लेई, छेकाई लेई, और कुल मा पेड़ और पौधा, और जानथू, एक ठी खोलब रेस्टोरेंट, एक ठी खोलब होटल, एक ठी खोलब काव कहते जने फिल्म यहाँ चलते टाकीज। हाँ, ई कुल खोल के और अपन पाँच छह ठी बंगला बनवाओ और यही बढ़िया अपने सब मौज से ऐश से रहा जाए, जाने। लेकिन कद्दू के बप्पा, एक बात तो हमका समझ में ना आवत बा। हमरे ललका ना अइहैं, दक्षिणहा ना अइहैं, हमार चंदू भैंसिया ना आए, हमार तारा सितारा गइया ना अइहैं, तो बताओ हम अकेले करब का हियाँ भैया रहि के? आय? यही ईंटवा पत्थरा से हम बतलावे सारा दिना। और हियाँ तो देखत हई ना खेत बा, ना बारी बा, दूर दूर तक हियाँ पानी वानी के तो नामो निशान ना है ना। और हियाँ ना मनई, ना मानुख, और का करब ये बंजरे में रहि के भैया हम? और ऊपर से कहा था केहू से बतउबो न किहू, अपने अम्मो बाबू से न बताई, अपने भइयो बहिनी से न बताई, तो आखिर हम बताई कैसे? हो देखा, हमका तबही के याद आवत बा, मोबाइलिया तो हमार गउँवे में भूल गए। तू हमका घरा में से बलाया तो हम तो जानी कि जन बाटे कौनो ऐसे काम होए, हमका का मालूम कि तू बलावत है चाँद पे ले जाए ताई। सुना, कद्दू बप्पा कहा थई ना कि चला जौन बाटे अपने चंदू चमेली सबका हम लियाए लाई और ललका और दखिनहा का जाना, और उन्हों का थोड़ थोड़ दे देबे, 10-10 बीघा एक एक जनी दे देबे, उन्हों सोन अपनी ही रहा जाइए, अपन खेती बाड़ी उन्हों सोन कई लेंगे, अपने सोन रहा जाए, अपने अम्मा बाबू के लियाए लाई, भैया भौजी सबका लियाए लाई, इन सबका थोड़ थोड़ बांट देबे, जाने। हाँ, हाँ, हम तुमसे बताए न, अबहीं देखा एको मिनट ना है समझावत, और तुरंत ये सबका बांटे लागी, जैसे लागत बा इनके बाप के नाव लिखा बा पूरा चाँद के जमीन। कैसो कैसो हम अपने जुगाड़ सेट करे है रुपया पैसा दे के, अब ये कही देखा तो दानी हरिश्चंद्र बन गए हैं लागत बा। जाना थू, हम एक ठे उपाय सोचे है कि हम हियाँ ना अब सबसे पहले आई गए है तो बहुत बड़का बिल्डर बन जाई और बड़ी बड़ी बिल्डिंग बनाई और ओका हम सबका बेची। अरे देखू मोटका ना, एक दिन हम इतना पैसा कमाब, इतना पैसा कमाबी है चाँद पे ना कि दुनिया देखे। बतिया तो तू खैर सहिए कहा था कद्दू बापा, तोहरा दिमगवा थोड़ थोड़ चलत बा हमरी की नाय। नहीं, अच्छी बात बा। तब का कहत है ना कि चला पहले पेड़ पौधा ढेर के जहाँ तक लगाए पावा जाए, जहाँ तक दूर दूर तक निगाह जाए, चला ढेर के पेड़ पौधा लगाए डाला जाए तो जाने 8-10 ठी तो सरिया बनवाए द्या, वहाँ अपन कुल गोरू भैंस पालब, बकरी मुर्गा कुल हम पाल लेब यहीं, और ठी ताल खोदाए दा, यहीं अपन मछरियो उछरियो पाल लेब हम। तो बहुते खुश भय बाटी भाई, बहुते खुश। चाँद के पार चले, चाँद के पार चले, चाँद छुपा बादल में, शर्मा के मेरी जाना। ए मोटका, अब बहुत चाँद चाँद ना करा, जाने कि ना, ना उठाए के यहीं गड़ाम से देब ठेल और चली जाबू धरती पे नीचे। चाँद के मुँह ना देखबू फिर तू, फिर वहीं रहू ललका दखिनहा के साथे, जानू। कैसे कैसे हम जुगाड़ बिराए के चाँद पे लेके आ हैं, तो ये देश के परपंच सुनत बैन का। ए कद्दू बप्पा सुनत हया, हम काव कहत हई, एक ठी खूब बड़ी के साड़ी के शोरूम खोल देतो, जने हम रोज एक एक नई नई साड़ी पहिर के घूमी हिया। सबका देख देख जौने सब जरि जाए हमार सड़िया कि मोटका इतना बढ़िया बढ़िया सड़िया कहाँ से पहिर के घूमती हैं। का हो भैया बहिनी लोगों, तोरो सबका चाँद पे जमीन चाही का? जेका जेका जमीन चाहत होए ना, सब हमसे कांटेक्ट कर। का हो भैया बाबू बहिनी लोगों, अगर तोरे सबका चाँद पे जमीन चाहत होए ना, तो सब हमसे फोन पे बात किया, कांटेक्ट किया हमसे, हम सबका चाँद पे जमीन देवाई देवे। टेंशन ले वाली कौनो बात ना है ना, अब हम पहुँच गए हैं, बिल्कुल टेंशन न ले जाया, हम सबका 50-50 बीघा जमीन दे देवे।